हे पियऊ दूबर भइलई हो, सौतिनिया के चक्कर में पियऊ दूबर भइलई हो। अरे सोहरतगढ़ के रबड़ी खियौली, हनुमानगढ़ी के लड्डू हो, उतरौला के दही बड़ा खियौली, तब न पिया मोटौली, पियऊ दूबर भइलई हो। हे सौतिनिया के चक्कर में पियऊ दूबर भइलई हो। अरे कहाँ हो हे खरहरी बहू? अरे इहे जात रहन अपने पियऊ कती नहारी ओहारी लइके। अउ तू कहो, कैसे? खूब घास तू ऐसा अकेला अकेला काटत हू, हमें नाय बोलावत हू, नहीं? हाय रे, तो तू अपने पियऊ के सोहरतगढ़ का रबड़ी खियावत हू, हनुमानगढ़ी के लड्डू खियावत हू, उतरौला के दही बड़ा खियावत हू, तो तुहें कहाँ फुर्सत रहत है कि तुहें बोलाई ली? अरे भली भइले गाना रहा, कहूँ सही सही क्या थोड़ा ना खवा पाई थी कुल। हमरे तो उहे दाली भात तरकारी जो है बहुत है। आओ तनिक सुहताई लो 2 मिनट। ये बड़ी होशियार ही, हम सुहताई ली, इनका बढ़िया टाइम पास होइ जाए, और वहाँ हमार मरद खाए भी ना मरिया। अरे नाही भली भा, हम वैसा हमारी टिफिनिया हॉट पाट वाला नाही हुआ है। लोखलवा स्टीलिया वाला हुआ, हमार खाने में वैसा ठंडा हो जात है। जाए दादा घर में दई दी, अभी तो तनी मरगा नीमत है। ये मोरी मैया 2 मिनट बैठी ना यस। लाओ दादा हम काट लिया अपन जल्दी। चमचमाई ग मलकिन का कार। हे, हले हो नहरिया कइ लियो। लाई आन तहर नाश्ता पानी। लाई आई, अरे बैठो, काव लाई हो? अच्छा, हई लत्तवा पहिले वत्ते अटारो अपने मलकिन वाला। अरे यार, ऐसना कहो ना, सुन ली है तो हम अपने नौकरी से निकाल दी हैं। हले, ले, यहाँ धई दी हैं। अरे बैठो हो। हे, अच्छा, जोने मलकिनिया किहाँ कमा करा सब, कितनी धनी ही नहीं। इनका तो करवा देख के लालच लागत है, बैठक मिल जात तो बड़ा मजा आवत। अरे तो तहार बदा है बैठक, 500 बीघा के मलकिन साहब मालिक ही। अरे बाप रे बाप, यहाँ हमरे एक्को खेत ना है, 500 बीघा, पूरे चौहद्दिया जानो वनही खोए। तब तो जौने ओर नजर दौड़ाओ कुल वनही खोए। हाँ। तब्बो मलकिन साहिबा नाई तहार पगरवा बढ़ावत ही। अरे तो खाली गाड़ी घोड़ा हम मन के पोछी था, पेड़ पल्लो पाइप लगा मोटर ऑन कइ दी था, बटन सींच ली था, तो इतने कितना दे दी हैं? तोहरे इतने कमाई सौ को नाई बुताई हमार। हम चाही थे कि हमरे अब कार रहे, अब का बोले नीक नीक पहिनी, बढ़िया बढ़िया खाई, अब खूब घूमा जानी नीक जानी दोनों परानी। हे भाई देखो, जे बहुत नसीबदार होत है, तेकरे घर में कुल मौज रहत है। इतना नसीबियत चोख नाई हो। वो तो हम जानता है, नसीबियत चोख होए तो सुतारे घरे नाई माय दादा कह देता, तोहरे साथे कई दिन गाड़ी घोड़ा पहुंचत हो। अच्छा सुनो, एक दाई अपने मलकिनिया से हमहू मिलवाए दो ई। अरे बाप रे बाप, मने वो नसे तू मिल पाइबू? अरे देखी तन का ठाट बाट, भला भइल हमार बहुत सपना है बड़ मनई बने, हमहू पाए जाई थी कुल। अभी कुल ना करो, लाओ निकारो खाई। ए, काव बना के लाए हो यार? और तेते पाँव पसारो, जेते लंबी स्वर हो तहार, जानियो, इतना ऊंचा ख्वाब ना देखो, जहाँ तक पहुँच ना पाओ। हाय रे, यही नसीबिया के बात है, पहुँचा चाहो तो मनई पहुँच जात है। अरे खनवा बतैबू काव लायो, भूख के मारे कल्ला थई। अब करते रहन कब आओ? हे, खनवा बाऊ ना, का बोले, सोचे रहन तरकारी भात बनाए डारी, तब फिर कहन कि अब दुई आइटम बनाइब, एक और तरकारी छौंकब, एक और भात बनाइब, तो डबल गैस खर्चा हुई, तो यही मारा ना। हाँ, तहरी बनाए दिए होबू। कैसे जानी गए? हम जान जाइत है, तू जब यह कुल मियर का नौटंकी करे रहत हू ना, तो ऐसा बात बनावेलू। मने बताओ, तब तरकरिये भात बनाए दिए होती, स्वाद ले लिए होई, तो ई रोज रोज तहरी, जब होई तब हफ्ता में तहरिये। और तू जानत हो हम ई कुल नाय खाई। अरे सुना, बढ़िया टमाटर काटे रहे हैं, हरियर मरचा, प्याज, अब खड़ा खड़ा लहसुन, अब का बोले लिया, 3 पाउच लिया गरम मसाला, आधा पाउच मैगी मसाला, अब का बोले इतना कुल गोभी काटे रहे, छोट छोट आलू कतरे रहे, अब जानता हो हरियर धनिया पाता, सोचन थोड़े पात गोभियो वो मिलाई दी, नजरियो रहा हमरे लगा, लेकिन कहना पर तू खावे नहीं करबो तो दोनों कैंसिल कर दी हम। अब बकिया खप चटक के तेल डाल के खप बढ़िया फ्राई मारी के तब पनिया डारे रहन। अरे हम एक कटोरी चीखे के बहाना जानता, दुई कटोरी मार दी हम। आज के बाद से एक हफ्ता के अंदर अगर कौनो दिन फिर तहरी आए तो हम टिफिन उठा के बहा देका, पहले बता दी था। हम तरकारी वरकारी खरीद खरीद लाई था, ये बनावे के दुखे ना बनौती। इतना तो हम कमाते नहीं कि निक खवाए पाई। अरे हाँ तो खवाई ही भरे तो कमात हो, सौकवा तो हाँ पूरा कर पावत हो। हाँ, हमारा सपना है कारे घूमे का, अब तर से ऊपर तक जेवर से लेसी रही, अब बढ़िया बढ़िया पहनी। ऐसन है ना, तुहूँ चली जाओ और तहार तोहरे सथवा तहरियो चला जाए। जाओ घरे जाओ, अब हम छौंकल चना वना खरीद के वही चौराहा से खाई ली था। हमें मालूम है, आज हम जो कौनो विधा खाई लियब, तो फिर तो कहियो ऐसे फुसलैबू, तहरिये लेके अइबू। थोड़े कगमा रह गई हो, पोंछ ली। लाओ बाओ लेके चली जानी, रिस्के तो बढ़िया लाओ भांग मार दिए, कहूँ फूट फाट जा। हाँ, नाई खाता तो अपना भरे बना लिया करब तहरी। कौने ओर लेके चली मलकिन साहिबा? हाँ मलकिन साहिबा, जौने ओर बतावा जा, तौने ओर आपका ले चली घुमावे हमरे लोग। अरे अभी थोड़ा सा और आगे बढ़ो, तब देखी था नजर दौड़ाती हूँ। अरे हाँ, जब गश्त पे निकलब रोज, तब तो जान पाइब कि कितना काम तुम लोग करते हो, हमारी प्रॉपर्टी कितना संभालते हो। मलकिन साहिबा, आपका प्रॉपर्टी संभारे में हमरे लोग कौनो कोर कसर ना रखी। खेती बाड़ी, बाग बगीचा से लइके सब कुछ ध्यान में रखी थे। यहाँ तक कि रोडवा में जो है तने गड्ढा हो जात है, तो ओका पाट दी थे जुरतिन कि मलकिन के करवा से तनिको उनका हचका ना लागे। तब चलो, तब ठीक है, बहुत समझदार हो सब। हाँ मलकिन साहिबा, हम छतवा थोड़े टेढ़ करे रही थे कि आपके बिल्कुल बरोबर छाह रहे, वो हमें से तनिको ना हमरे ऊपर लागे पावे। बिल्कुल बिल्कुल, ऐसे होना चाहिए। चलो। देखो मलकिन साहबा, यहीं से खेते में हरियरी लौकत है, दिन रात पिला रही था हमरे लोग। बहुत अच्छी बात है, तो चलो ना हो तो आज खेत के ही तरफ घूम आऊं। मलकिन साहब, 500 बिगहवा में से एको बिगहा बंजर नाहीं होए दिहे है तहार। तो क्या चाहते हो, बंजर हो जाए? नाही मलकिन साहिबा, और हरियरी धावे, काहे बंजर हुए? चलिए सिरवार जी, आगे बढ़िए। हाँ मलकिन, बढ़ी था। बहुत बड़ा बड़ा बिगहा खेत है। अरे तो जानत हो केकर सिर हुए? अरे जहाँ तोहरे मर्दू कमवा करत है, करवारवा पोछत है, फुलवरिया सींचत है। हे मलकिन साहिबा की हक। का मने बपई जवरवा पूरा छकाए ही, बड़ी दबंग ही। अरे जो एक दाईं हमें मिल जात उनसे तो मजा आ जात। अपने तो एक जने भतरू जोन हमरे यहाँ मर्दू कहा करी थे मिलाइ दियो, मिलाइ दियो, नहिये मिलौत है। न जानी काहे नहीं मिलावा चाहा ना मलकिन से। का करबू मिल के हो? अरे तनिक देखी तो ना। कन कहे हम बड़ मनइन का ठाट बाट बहुत देखा चाहित है। ये दादा, बड़ मनइन का ठाट बाट देखा चाहे। अरे हे मरकंडे बहू, अरे हो, हरिया देखो। का हो? हे, हाँ हो। देखो ही हरिया, एक जनी भाई आवत ही, एक मनई छाता ताने है, एक ठो बूढ़ बूढ़ सथवा वैसा है। अरे भली भली हुआ, हुआ मलकिन साहिबा। हाँ, हम बहुत खुश हन, आज देखे पाई गन, आज देखे पाई गन। हे, यही बढ़िया आवत ही। अरे भली भली बोला ना हो। नाही, उनके खेत बारी हमरे लोग मेड़ छाँट छाँट लइ जाइत है, चौवा चक्कर के अपने खवाइत है घास फूस। ओका खातिर काहे बोली हैं? मने तो और खुशी है कि हाँ, अड़ौरी मड़ौरी छाँट लिया, कुछ नुकसान तो करित नाही है। और इत्ते उती लगा तो देख ली तू। हे भली भली, चलो खड़ी होइ जावा जाए, मलकिन साहिबा हो जानियो। आवत ही, आवत ही, यही वरिया आवत ही। हे, चलो हुई कोनवा खड़ी हुआ जाए। आओ तुम, हम खड़ी हुई हैं। यहीं दूरवे से अपन खड़ी वड़ी होई के देखा जाई। हाँ। अरे, ओ देखो, हमारे खेत में दो औरतें कुछ नुकसान कर रही हैं। ना, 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 मलकिन साहिबा, नुकसान नाहीं करत ही कुल औरतें। हाँ तो? अरे वो मलकिन साहिबा, वो मेढ़ौरी ओढ़ौरी छाँटत ही, ऐसा हँसिया हँसिया लेके वो मेढ़ौरी का घास काट काट ले जानी, अपने छगड़ी बकरी खियावे ली, चौवा चंगरे। अच्छा। हाँ। तो चलो, ना हो तो उधर का ही खेत देख लेते हैं पहले। चलो सिरवार। आवल जा मलकिन साहब। मलकिन साहिबा, अब यहीं से जहाँ कहूँ नजर दौड़ैबू। आई गई मलकिन, आई गई, आई गई, वह मुँह करो। हे हाँ। तो कुल पूरा सिवनवा आपे खोए। अच्छा। अरे ओ पहरेदार, अरे कई दिन से तो वो खरहरिया नहीं दिख रहा है। मलकिन आवत है रोज काम पर, आपका नजर नाहीं पड़त होई। आपका कार रोज साफ करत हैं, आपको फूल बागवानी कुल सींचत है पैपी लेकर। अच्छा, मगर मैं देखी नहीं। पहरेदार, जरा जाओ आज उस खरहरिया को ढूंढ के लाओ, जरा सामने से उससे बात करें। ठीक है मलकिन साहब, होइहैं ही कहूँ अपना ही चौहद्दिया में होइहैं, आपे काम करत हैं। अरे कुछ भी हो, कम से कम सामने तो आया करे कभी कभी। जाओ खोज कर लाओ। ठीक ठीक मलकिन, जात है। हाँ, कम से कम हाजिर करें रे, काम करो हमारे यहाँ, लेकिन कभी कभी अपना चेहरा तो भी हमको दिखाओ, जिससे पता चले हाँ काम हो रहा है। हे भली भाई, अरे मलकिन साहब का ठटवा बटवा देखो, अंदरवा से कान का टाप घत पहिने ही, ढोढ़िया तक ऐसा खलिए है पेटवा, और जूती पहिने ही, हीरा का अंगूठी पहिने ही, करिया करिया चश्मा लगाए ही, लाल लाल चंदन लगाए ही, एक चोटी मोटका गछुआ बार बांधे ही। अरे मोरी मैया, गजब का पोजीशन है। अरे तो कहूँ हमरे लोग घास काटत ही का? रहिए नहीं पोजीशन से जब इतना है। मलकिन साहब, आइ गई खरहरी। हो देखो हो, अरे तोहरे मर्दू बुलवाई है, तोहरे मालिक का। हे हाँ। क्यों खरहरी, अरे कहाँ तुम घूमे फिरे रहते हो भाई? हमारे सामने, हमारे नजर के सामने नहीं पड़ते हो कभी। बस मलकिन, ऐसा हम जोहिए बाटा करी था, कहूँ खेत के तरफ एक राउंड, दो राउंड आपके चल लगाई था, तो कहूँ आपके जितना भर पूरा बाग बगीचा है, ओकर देखभाली करी था, कौन पेड़ सुखान, कौन छाटे का, कौन काटे खाए, कार गाड़ी घोड़ा कुल अपन संभारी धोए पोछी था। चलो कोई बात नहीं है, लेकिन तो इतना वो ना हो जाओ कि हमारे सामने ना पड़ो। ठीक है मलकिन साहिबा, अब आपके सामने पड़ा करब। वही तो, जिससे हमको पता चले कि हाँ, हमारे वर्कर जो हैं, काम करने वाले, सब आते हैं बराबर। हे झुगरू बाबू, हम तो जाइत बाटी बाबू मलकिन से मिले। हे बाबू, तब जाओ तो मलकिन से मिलो, हम जाते ही घरे, हमार देरो हुआ था। इनका भतार करते ना है मलकिन के यहाँ काम, तो कावे जइहे मिले। इनको भतार करता तल्ला बसे जाती मिले, बढ़िया ही हो। देखो कस घसिया उठाई चल दी, जाती नहीं। हम तो बाबू मिल ले मलकिन से, तब जाब घरे। एक जने सूरज कहत रहे मिलवा दो, नहीं मिलवावत रही, आज तो मिले, मिल गई, अपने मिल लिया। मलकिन साहिबा, गोड़ धरी था। अरे, ई तू कहाँ? यहाँ? अरे दादा रे दादा, उज्जर उज्जर हीरा का मोती का माला आज देखन। ऐसा हीरा का हुआ था माला। हाय रे बपई, चश्मवा कम से कम हुई 2.5 लाख का। अरे, औरत कौन है? मलकिन साहिबा, हमें माफी दे दो, हमार औरत हुआ। मलकिन साहिबा, वनही का हम मेहरारू हुई जौन आपके घर गड़िया पोछा था। कई रोज से ही उनसे कहा करी, मिलाइ दे एक दाईं मलकिन से, मिलाइ दे एक दाईं मलकिन से। बकुल तो वह दादा नाई सुनत रहे। आज यह बानक बैठा हमार। मलकिन साहिबा बड़ी सुंदर है, जेरा का तो देखते रही। खरहरी, तुम्हारी पत्नी तो बहुत सुंदर है भाई। अब भाग जाओ, बहुत होई गए। जानियो, इतने बतुआए चाही बड़ मनई से। हाय रे, तो हिक्का भर देखा ना दे हम। अच्छा, चलो घरे, चलो, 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 चलो। नहीं गयो? जात है दादा, का रिसियात? हाँ, तो भाग जाओ अब। ला तो भाग जाई, नहीं कौन बात रहा हुई, कहा था भाग जाओ। भागे हम उन्हें भागे ही का करी। देखे तो हम देखे लिहन आज मलकिन का तरीका ना। मलकिन साहिबा, अपने मेहरारू की तरफ से हम माफी मांगी था। पढ़े लिखे ना ही, आपका देखी तो देखते रह गई चौंक गई। चलो अच्छा, कोई बात नहीं है, पर है तो बड़ी खूबसूरत तुम्हारी पत्नी। मलकिन साहब खाली सुंदर ही, करतूतिया नाई है। अच्छा तो जाओ तुम अब क्यारी और फुलवारी का काम देखो, हम थोड़ा अभी गश्त करते हुए वहां तक, खेत तक जाएंगे, दूर तक। ठीक ठीक मलकिन साहिबा। चलो बचि गएन, हम तो जानी बोलिहैं, मेहररुआ हमार जौन मेर बेवकूफी कई देल करती, काव कही। बहुत दिन भय बिटिया खोज खबर नाई है, लाओ तनिक आज अपने बिटिया खोज खबर ली। Hello, hello, hello. हाँ बहिनी, ललका, का करत हू बचवा, कैसन है हाल चाल? हाँ अम्मा, गोड़ धरी था। खुश रहा। अरे बच्चा, कहन कई रोज होइगा हाल चाल बिटिया ना ले पाला आवाज ली। का हाल चाल लेबू मैया? तू हमार बियाह इहे जानी के करे रहू ना कि हाल चाल ना ठीक रहे, तो जब हाल चाल ना ठीक रहे तो हाल चाल कहाँ से ठीक रही? एक ठो मोछड़वा मरद हम कति ढूंढ दिए रहू, न कत्तू लाग न कत्तू लाग, कामचोर मेहनत नाई करा चाहत है, उहे मलकिन साहिबा के घरे सिरवारी करत है, जौन हमरे गाँव बगल एक सेठ हैं। अरे बहिनी, ऐसा ना कहो कहूँ, चोरी चकारी तो करत नाई है, हाँ? चार पैसा कमा के लावत है ईमानदारी से, मेहनत से, चाहे जहाँ से। अब कौन सा मलकिन साहिबा, तोहरे गाँवे के बगलिए सटले गाँव से हई। अब कहूँ दिल्ली बम्बई चला जा कमाए, वहाँ छोड़ के वहाँ कौनो लवंडी वंडी राख ले, तब निश्चिंत होबू, तब हथले रहबू तू। कम से कम तोहरे लगा है तो विश्वासवा जीते हैं। अरे अम्मा, ये से कमाने कौन फायदा जब कौनो शौक ना पूरा होए? कैसन शौक बा तहार पूरा ना हुआ था? पेट भरत है, कपड़ा लत्ता लावत है। बहिनी, इतना ना बौराव, हरदम दामाद जी का ना कुछ कहा करो। ओ देखा, जान पाथा दामाद जी तहार केतना सोझा है, तू ना जानत हू। शौक ना पूरा कई सकत है कि नीक नीक पहिनावे और कार से घुमावे, बढ़िया बढ़िया खवावे। कामचोर है, नंबर एक कामचोर हुआ। फुलवारी कह दो पाइप लेके सींचे का, उनका बोला कार पोंछा ला, चमकावा ला। अब मलकिनिया साहिबा तनखहियो ना बढ़ावत ही कि हम ऐस करी। कवन ऐस तुहे चाही, जतना चाही उतना करत है। अम्मा, तू हुआ नहीं पर से दोहर दौड़त हियो। हम चाहित है कि हमरे घर मा कार हुए, खूब बढ़िया हमार सहियर मा घर रहे, 2-3 सहियर मा, और का बोला, चाहित है कि नीक नीक पहिनी। अरे बहिनी, जे नसीबदार होत है, तेकरे सहियर वहियर मा घर रहत है। जब सहियर वहियर मा घर नाई है, तो केहू देख के तरसऊ ना। अच्छा, धर तो अम्मा, धर सा, हमें खाना पानी बनावे दे। हाँ, तो वही दमादे कोर से अपने लागा रे, यहाँ ते फोन लगा, हमार दिमाग खराब करा ले खाली। और बता, भले है? अब अच्छा, दुनिया भर बोल डारी तो पूछत हो, और बताओ अम्मा, भले है? हाँ, हम भले हई। दारो बहिनी, तहार मूड नाई है, खौरिया खौरिया बोलियो है। अरे तो कामे है ये बहिनी। अब वो मोछाड़ू आई है, उन्हें कुछ चाही खाए। अच्छा बहिनी, तो ठीक है, बनाओ बच्चा, बनाओ। कई रोजिया होई गरा, मुँह लागत रहा, कहन लाओ लगाई आज बिटिया वाला। हाँ तो धर, जान बातचीत होई गई। ठीक है बहिनी। अच्छा अम्मा, गोड़ धरी था। खुश रहा बच्चा। अम्मा हमार गजब हमें फंसाई ले रही, अभी हम खाना बनाओ कक्को आइटम नाई शुरू कर पाएन। कैसो कैसो चूल्ही में आग लगान कराही धरम। अरे झुमका दिलाऊंगा, कंगन दिलाऊंगा, सब कुछ दिलाऊंगा तेरी कसम। अच्छा, ये गाना से खाली देवा वाला, सही सही देवा पाइबो। आज तो अभी हम कुछ बनाए नहीं पाएन, जैसे शुरू करे चलन, तैसे अम्मा के हमरे फोन आएगा, उतने देर तक वो दिमाग खाई, खाली तोहरे वाली करत रही। तब कुछ हमार चुगली बुराई करत रही, वो तो हमार वाली करत रही। रहे दो यार, खाना के चिंता ना करो, आज ला है गर्मा गर्म चटपटा नाश्ता। ए, लेकिन अब सुनो, ई मलकिन साहिबा तुम्हें बोले वाले तो ना रही बदियामा? नाही, का बोलिहैं, तहार तारीफ करत रही, कहीं बड़ी सुंदर मेहरारू पा हो। अरे, जो हमें पहनावा ओढ़ावा ना, वैसे तो देखो उनसे सुंदर ही, उनसे सुंदर रहबे करेन हम। अपने बखान लेत हो। अरे, हमारा मना कहा था वैसे जैसे कुल पहने रही, पहने कम मिलत। वैसे तू कैसे बन पाइबू? आ तू और ऐसे गरीबी हरदम गिनावा करो, बस गरीबे गरीब हम रह जाई। हाँ, जे गरीब रहत है ते अमीर बने के सोचत है, और ये गरीब होई के गरीबी, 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 का ऐसे गरीबी, गरीबी करत करत गरीबी तक जिंदगी रह जात है। सोच ऊंची नहीं रखता। हे बाबू, हेलो, निकाल के नाश्ता खा लियो, तू ही भरे ला है। भागली पारा हाई होम मिनिस्टर का। या मछाड़ू ऐसा नाई मनिहैं, और अगर ऐसा इनका जिंदगी रह गए तो हमार सपनो नाई पूरा करिहैं। अब हम जात हई और सीधा इनके मलकिनिया से मिलब। नाई तो भैया हमार जिंदगी तो एकदम महरूम हो जाए। यहीं तक चूल्हे चौकी तक ऐसे रह के खत्म। जाई थे मिले मलकिनिया से। अरे मलकिन साहिबा, आज फिनू एकदम नजदीक से देखी था। मलकिन साहिबा, गोड़ धरी था। आओ, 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 पास बैठो। नहीं मलकिन साहिबा, अब भला आपके समाने हम कुर्सी बैठा, आप ठाड़ी हो, हम बैठी। अरे तो मैं हमेशा कुर्सी पर तो बैठी रहती हूँ, थोड़ा कमर दर्द करने लगा तो खड़ी हो गई। प्रहरी, तुम जाओ थोड़ा 2 मिनट के लिए बाहर। जी मैडम जी। जब बुलाएंगे तो फौरन चले आना। ठीक। अरे हाँ, कोई काम वाम पड़ जाए तो बुलाओ तो फौरन हाजिर रहना, ही कहीं रहना, ज्यादा दूर मत जाना। नहीं मलकिन साहिबा, इर्द गिर्द रहता हूँ। हाँ तो जाओ। हाँ बोलो, कैसे आना हुआ? मलकिन साहिबा जा, अरे दादा, मलकिन साहिबा माफी दे दियो, भुला के बैठ गन कुर्सिया पर, थकी रहन ना, दुर्वसा है। अरे बैठी रहो, बैठी रहो, कोई बात नहीं, बैठी रहो। थक कर आई हो तो बैठी रहो, उठने की कोई जरूरत नहीं है। मलकिन साहिबा बहुत नीक हियो। अरे तो दुख तकलीफ तो समझना हमारा काम है, कोई बात नहीं, तुम अपना काम बताओ। हे मलकिन साहिबा, हमें ई 20 लाख रुपया के जरूरत है। बाप रे बाप, इतना क्या करोगी? का करी मलकिनी जी, हमहू के आपन सपना पूरा करे के बड़े बड़े उम्मीद है। हमहू सोचित है तोहरे घर कार से घूमी, तोहरे नियन ऐसे गटई में हीरक माला पहने रही, तोहरे नाइन ऐसे हम पोजीशन बनाए रही। बाकी तो मलकिनी हमार सपना कहाँ से पूरा होई? तो करो ना सपना पूरा, के रोके है? अरे मलकिनी, हमार कहाँ उतना कमाई धमाई है कि हम ऐसन सपना पूरा कर पाई। तो ते का चाहत है हमसे? मलकिनी, जो 20 लाख रुपया दे देतिउ ना तो हमार सपना पूरा हो जाते। अब बदले में तू हमका का देबू? मलकिनी, बदले में तो देवे कत्ती हमरे पास तो कुछ ना है सिवाय वही मरद के। तो ऐसा कर ना, ते आपन मरदवे बेच दे हमके। अरे मलकिन, हमरे तो कुछ सूझत ना रहा। ले जा, ले जा, ले जा, ले जा, ले जा, हमार मरद, ले जा, ले जा। बाकी तो मलकिन, हमें 20 लाख चाही। हाँ, हाँ, बिल्कुल। देख, धन दौलत का तो हमरे पास कौनो कमी नाहीं है, और धन दौलत तो हमें बिल्कुल नाहीं चाही। तो आपन मर्दनवे बेच दे ना, बेच दे हमरे लिए, परमानेंट जिंदगी भर के लिए नौकर हो जाए घर में। हम बहुत खुश हई मैडम जी। अब ही राख लियो, मन है, आवे ना दियो घरे, चाहे कतनो कहिया। अरे ऐसे कैसे? लिखा पढ़ी होई। पहरेदार, जरा रजिस्टर लेकर आओ। जी मलकिनी साहब, ले आए। लाओ। लिया जाए। देखो, ये रजिस्टर है, यही पे साइन बनावत हो कि अंगूठा लगावत हो? मलकिनी जी, अंगूठा। चलो लियो, खोल दिहन पेज, अब ही अंगूठा लगाओ, तब जिंदगी भर के लिए तहार पति हमार। हाँ, दाब दिहन कस के अंगूठवा। लिया जा मलकिनी। लो रजिस्टर रखाओ। ठीक मलकिनी। मलकिनी, अब लाओ 20 लाख रुपया दियो। अरे ऐसे कैसे? 20 लाख हम जेबी में रख के घूमी थे का? तू यह जुन जाओ, सुबह चाहे हमार पहरेदार चाहे सिरवार के पहुँचिहैं लइके, और चेक काट के देब, चेक 20 लाख का। चेक भेजवाए देब, अपन रिसीव कर लिहो। हम बहुत खुश है मलकिनी। अच्छा मलकिनी, चली था, गोड़ धरी था। खुश रहो, जाओ। अब तो सारा सपना पूरा हो जाए। देखो पहरुदार, क्या जमाना आ गया है। 20 लाख रुपया के लिए अपने पतिये को बेच दी, अब वो जिंदगी भर हमारे घर का नौकर बन जाएगा। कलयुग है मलकिन साहिबा, कलयुग। हाँ। न जनी कान कहाँ पहरेदारवा रहि गए। मलकिनी तो कहे रही सुबह भेज दिया, बड़े भिन्ने से इंतजार करी था, तब्बो ना आई आए। अरे पहरेदार आइ गया, ला ला ला, हमार चेका हो ना मलकिन दी। हाँ हाँ, चेका हुआ, हेलो, अब हम जाई? हाँ जाओ। अरे दादा, अरे दादा रिया, अब्बे आजे जाके बजारे भजाक पैसा निकारी थे चेका। मजा आइ गया, अब अपने अम्मा लगे फोन करके बताई। हाय, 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 पियरका, पियरका लिफाफा फारे के बाद अब मजा आइ गए। अब यही उजरके चेका से भजाई। पहिले तो आपन सपनवा पूरा करब, खूब महंग साड़ी लिया। ओकरे बाद, ओकरे बाद, हाँ, चकाचक फोर व्हीलर निकलवाई 12 लाख का। ओकरे बाद, ओकरे बाद, ओकरे बाद, हाँ, सोने का बेदिया लिया 1 लाख का। ओकरे बाद, ओकरे बाद, ओकरे बाद, केतना सोचे के परी, हार लिया, कमर मा पहिने चानी का करधन लिया, नग जड़ल, मजा आइ जाई। चली अपने अम्मा के बताई, अम्मा को लइका जाब शोरूम में करवा खरीदे। ये क्या करता रहता है, उसका पति हमारे सामने नहीं पड़ता। उसको मैं 20 लाख रुपया में खरीदी हूँ, गाड़ी ये पोंछता रह जाता है खाली। ओ खरहरी, खरहरी, ए खरहरिया। हाँ मलकिनी साहिबा। अरे तुमको और कुछ सूझता है कि नहीं? खाली वही गाड़ी चमकाते हो, पोंछते रहते हो हमारी। जाओ मेरे लिए फल काट के लाओ बढ़िया। और हाँ, फल लेकर आओ तो बताती हूँ। ठीक है मलकिन साहिबा। हैं? मौज कर रहा है, 20 लाख रुपया खरीदी हूँ अपना सेवा करवाने के लिए। अरे वहीं आकर वहीं रुक गए, थोड़ा करीब आओ, यहाँ लाओ। लियल जा मलकिन साहिबा। अच्छा तो अब चली था मलकिन साहिबा, बाहर का काम देखी था। ए, क्या बाहर का काम देखोगे? तुम्हें बाहर का काम देखे कत्ती हम खरीदे हैं 20 लाख रुपए? चल के आओ, मेरा पैर दबाओ। अरे बाप रे बाप, अरे मलकिनी, वह गाड़ी घोड़ा पोछे, गुलाब फुलवारी सींचे हमार काम रहा, ई गोड़ वोड़ कब से दबाव हमार काम होइ गए? हम गोड़ वोड़ दबाव वाला काम तो ना है, हम वह काम हम चूज करके रहन यहाँ। सुनो, सुनो, पगलान ना, यही 20 लाख रुपया मा तोहार मेहरारू तुम्हें बेच दिए ही, और हम तोहरे मेहरारू 20 लाख रुपया दिहन। अब तू परमानेंट हमरे घर का नौकर होई गहो, जब तक हमार जिंदगी रही तब तक हमरे सेवा मा तू हाजिर रहबो। अरे रे रे मलकिन, ऐसा ना करो। अरे बाप, हमार मेहरारू कौन मेर रही, हमें बेच दी। मलकिन, हमें 1 मिनट का टाइम दियो, हम जाई तनी भर अपने मलकिन से मिलकर चला आई। ना, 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 कत्तई नहीं, कत्तई नहीं, कत्तई नहीं। अब हियाँ तू बाउंड्री नाह के जाए नहीं पइबो। मने 20 लाख रुपया दइ के खरीदे है तुम्हें भेजे कत्ती, काहे अपने मेहरारू कत्ती तड़फत हो? वो तो तुम्हें 1 मिनट में बेच दी। आखिर मलकिन, हम यह पूछब, हमें बेची काहे हुए? अरे भाई, उसका शौक नहीं पूरा तुम कर पा रहे थे, अपना शौक पूरा करने के लिए वो तुम्हें बेच दी। आपन शौक पूरा करे कत्ती हमें बेच दी? बाप रे बाप। चुपचाप खड़े होके देख क्या रहे हो, दबाओ पैर। जिंदगिया नास कई दे हमार मेहररुआ। आपन शौकवा पूरा करे कत्ती हमार जिंदगिया नास कई दे। हम खड़ा चांद के टुकड़ा है हमरे, नयन शराब के प्याले, हमरे नयन शराब के प्याले। है जब भी जहाँ देखा वहीं मरी मरी जावई, मरी जाए कुलिर खाइए। अरे बाप रे बाप, हे जीजी हो, देखो सोनहुला लेसे ही हीरा। अरे दादा रे दादा, ये तो हीरा जड़ल लेसे ही हो। अरे दादा, ये कहाँ पायू? नजर आओ ना, बड़े आइडिया से पाएन हा। हे ललका जीजी, तो हमहू बताए दे आइडियावा। हाँ दादा, हमरे लोग ऐसे मेहनत मजूरी कई के पाए जाई। मेहनत मजूरी कई के बढ़िया है, 1 मिनट में दिमाग लगा के पाएन हा, आपन मर्दे बेच दिहन जानी। हाय रे दादा रे दादा, ई मर्दो बिकात, हाँ। जहाँ तक हुआ हम मेहरारून तक का सुने है कि मेहरारू बिकात ही, बेच दियो तो बिक जात ही। मर्दो बिकाए लागी। अरे, अरे, हमारे बहिनी, सुनिया दादा, जान पड़ता धरती पर से पाँव बिछला जाए, केतने बेचियो? हाँ दादा, बताओ केतने बेचियो? 20 लाख। अरे बाप रे बाप, अरे हमारे जीजी, इतनी मोटी रकम कैसे? अपने जवरा जौन मलकिन साहिबा ही वनसे और कैसे? परमानेंट अब हमरे मर्दुअन के नौकर बन के रहिहैं, जिंदगी भर आवे नहीं पइहैं। अरे दादा, तो काहे बेची, कौन जरूरत रहा यस? हो देखा, हमार सबको पूरा का पोता गाड़ी पोंछ के खाली, बस खाली उहे नून तेल घर का खर्चा बढ़िया चलावत रहे बस। अरे, अरे बाप रे बाप, ये तो तई, अरे कमरिया से लइके गटइया तक मा हे देखो रे बपई, बड़ी महंगी ज्वेलरी। अरे बहिनी, मर्दा बेच के ली हैं। हाँ हो। हाँ रे दादा, कहाँ बिकात है, हमहूँ आपन बेच दी। छोड़ो हटो, अब जाओ तोहरे लोग रास्ते से, हमें जाए दो घरे। अबहीं तो हम बढ़िया फुल नाश्ता कइके आए हैं, रकम रकम के होटल में खाई के। अब जात है अपने महतारी लगे नैहरे फोन लगाई, अब बिहान जाई थे चकचकौआ चमचमौआ बढ़िया जलजलाता झलकता हुआ चार पहिया ले आवे। अरे बाप रे बाप, चार पहिया? अरे ललका दीदी, हमरो लोग का बैठा लिया। तोहरे लोग का काहे बैठा ली? मेहनत करन हम, दिमाग लगान हम, ऐश करब हम। छोड़ो हटो भाई, हमारा टाइम ना बर्बाद करो। जिसको भी हमारे जैसा अपना सपना पूरा करना है, अपने पति का बेच दियो। कहो जीजी। नाही बाबू, हम नाही बेचब। हे, हटो तोहरे लोग, जाए दो रास्ता। जाती नहीं दादा। लाओ अब अपने नैहरे लगा के अपने महतारी का खुशखबरी दे दी। अब वनहु निहाल हो जाइए। हाँ, हमार बिटिया राजा हो गया। हेलो, हेलो, हेलो। हाँ, अम्मा, अम्मा गोड़ धरी था। खुश रहा बच्चा, और का हाल चाल? अम्मा हाल चाल ठीक हरिया, एकदम चकाचक मौजेदार हरिया। या अम्मा, अरे जानत रे, अरे हम माला माल होई गयान। कैसा बचवा, दम दुख पगार बढ़ा कि लाटरी लाग गए? बेच दिहन ना। अरे ए मोरी मैया, ई का हम सुनी था? अरे तू दम दुख बेच दिहु हमरे? अरे करे बउरहिया, ई दम दुख बेच दे रे, के खरीदिस रे? कहाँ बेचे? कहाँ बेचन? वहीं मलकिन साहिबा लगा जहाँ गड़िया पोछा था, और कहाँ? परमानेंट रे अम्मा, उनका नौकर होई गए, अब आवे ना पइहैं। और जानत रे अम्मा। ये तू मुँह झौंसो, केतने बेचू हमरे दम दुख हो? 20 लाख। अरे हमारे अम्मा, और ये चली था फोर व्हीलर चकचकौआ चमचमौआ लिया भाई, चलता हूँ। अब का बोला जानत है रे, लेसे है, लेसे है, अब परसवा भरे है पैसा से, अब कुछ पैसवा घर में धरे है, सौ सौ गड्डी, 500-500 का। ए बाप रे बाप, आपन शौक पूरा करे कत्ती हमरे दम दुख बेच दिहिस। अरे अम्मा, आई जा हाली, बस हम तोरे इंतजारी करी थे, वहाँ से तो फोर व्हीलर में बैठ के हमरे साथे रे। अच्छा धर, धर, धर फोन त धर, धर, हम ओइसे आई थे तोरे लगे हो, देखो ये फोर व्हीलर खरीदी है, चल के तो हमरे दमादे लाओ। धर, हम आई थे ही लागे। ये तोरे महतारी क्या करूं? हो देखो हमार फोनवा धरवा दी। आवा चाहे गावा, अब हम बेच दिए ही तो बेच दिए ही। अरे चल, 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 उठ, उठ, उठ। यही लागे उठ, यही लागे उठ। चल, चल, हमरे दमादे लगे, चल। बोल, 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 तो कितना खर्चा अभी तक करे, बोल। अबहिन तक कुल खाली 15 लाख। अब का बोला, 12 लाख में गड़िया खरीदब, अब कुछ खर्चा धरब। अरे माई नहीं का, जतना गहना गुरिया खरीदे हो कुल लेके चलो, लेके चलो, पाई पाई पैसवा कुल हिसाब कर, हिसाब कर, हिसाब कर। ला, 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 गड्डी आई के कुल। कितना उड़ाए छौके? बस यह गहना गुरिया और कहाँ? अब गड़िया ले धरे, पैसवा धरे है। अरे माई नहीं का भी गनीमत है। ला, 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 ही बैग में भर के कुल इकट्ठा के चली मलकिन साहिबा को लगा फेंकी। दादा रे दादा, हमार दामाद बनाए दे, चली हम अपने दामाद छुड़ा के लाई। ना उठे। माई नहीं का मरद बड़े नियामत से मिलत है, नून रोटी खवावे जोड़ी बना रहा है। तोहरे नसीबी में जब लिखा है गरीबी, तब गरीबिये झेलबू। बहुत बिटिया बियाह के जाती बदियम से ठाथी। अइया नहीं का तरह तरह का दिमाग लगा कमाई लेती हूँ, इज्जत का जिंदगी जीती हो, दमाद भी यही सामान ना उठे। उठा ना अम्मा। हाँ तो माई नहीं का चला, हमार दमाद इतना नहीं का बेचारा नून रोटी प्रेम से न खवावता रहा, मानता मुहाता रहा, यह का कम है? माई नहीं का बहुत जनी बियाह उठती भतरे नहीं मुहात। हे हाँ रे अम्मा, हम बहुत नसीबदार रहन, मुहात तो बहुत रहे। कबो कबो कटकटा धइले बकल तो मुहात रहे। हाँ तो माई नहीं के कटकटा मारा धर थन का आदत होत है। चल, चल। नहीं आई। आई था। चलो भैया नहीं का बहुत खुश नसीब ही, इतना बढ़िया परिवार पाए रे। आ हाली। खानी कहाँ जियत रही, सब शौक नहीं पूरा हुआ।